पानी घाट पे जाऊँ कैसे लइके गगरी, हाजी पानी घाट पे जाऊँ कैसे लइके गगरी, तनी आवा ना बलमुआ हमार नगरी, तनी आवा ना बलमुआ हमार नगरी। हाँ जी, राती में भीज गइली सारा बकरी, हाँ जी, राती में भीज गइली सारा बकरी, अब बरसो नहीं भगवान हमार नगरी, अब बरसो नहीं भगवान हमार नगरी। काई रे कलुआ, हम गाना गावत तो बीच में अपन छगड़ी बकरी लेके चला आया है। भाग यहाँ से, भाग अपन छगड़ी बकरी लेके यहाँ से, हमरे नजर के सामने तो भाग जा। अबे मन हमार का गलती है? तू कल्पना वाला गाना गावत, और हमार जौन बीजा तो हम गाना गाए थे। कहूँ से जीव लगाई थे अपन गाना बजाना गाए के, तो बीच में तू मरे जात हो, मरे जात हो। वैसे हमरे सारा बगिया का आम बड़ खिची खा लेते, चुरा ले जात ही ना। देखा तो भैया, एक तो साला कच्चा आम मिल गया है, एक तो साला पक्का आम मिल गया है। रोज की हमारी ड्यूटी लगा है पहुँचाई उनके की है। तब तू ही खाली अकेले दिए थे, हमहू तो एक छगड़ी सगी में दिए थे उन्हें। बड़की जिज्जी, एक ठो बात हमरे दिमाग में आत, कहो तो कही। कहो ललका बहिनी, कहो बहिनी। ई बताओ जिज्जी, जब तू कोहड़ा फ्री में पाए सकत हो, आम फ्री में पाए सकत हो, तो काहे नहीं ई कामवा के तनी आगे बढ़ावा जाए? जब दखिनहा डेराए सकत ही ना, तो पूरा गाँव के हम डेरवाए देब। तोहर कहे के इहे मतलब है ना कि हमन अभुआ वाला नौटंकी जारी रखी? हाँ, हाँ, जिज्जी, हमार इहे मतलब है। पहिले भतरा काटी जब पकड़ गए रहे ना, तब कैसो न कैसो नौटंकी करके तो बच गए रहे, लेकिन अब ई धर्म के नाव पे केहू के साथ विश्वासघात करे के ई सब ठीक रही रे? जाओ जिज्जी, एका विश्वासघात कहत है? अरे, ई तो धर्म के बढ़ावा होए। चार मनई अइहैं ना तो जानी लो इहिन पूजा पढ़ी करिहैं। चार मनई अइहैं ना तो जानी लो पूजा पढ़ी होई, इहिन कुल देवतन का पूजा पढ़ी हो जाई। वैसे कुल चढ़इहैं बजइहैं तो इतना सामान गिरी जिज्जी, इतना सामान गिरी कि पूछो ना। अच्छा भतरा काटो, कोनो हमरे देवते भवानी आवत है कि हम केहू कुछ जाने समझ पाए रे? जाओ बड़की जिज्जी, तू रहि गई एकदम भेड़ के भेड़। हाँ, तू खाली भेड़ करे जाने छे। वही बड़की तिवराइन के देखो, पूरा गौवन तनी घर में पूरा झोर के चली आवत हिन। का मजाल है उनके सामने केहू अपन मुँह खोल दे। सुनो, अब हमार बात सुनो। कलुआ के लियो मिलाए, आ हमहू जानित है सबके घर के, केकर बिटिया काव करत ही, केकर पतोह काव करत ही, केकर पतोह नखरा करत ही, अब के कहाँ देखावे सुनावे जात है, हमहू सब जानित है। बड़की काकी कहाँ गनी कौनो सोखा ओझा लगे देखावे, सब हमहू जानित है, कलुओ जानत है। और बस हमरे दुनो जनी मिलके हो जाई चेला तहारा, तू हो जाओ गुरु। और यही बढ़िया कमाई करा जाई। अरे नाही रे भतरा काटी, हमरे बड़ा डर लागत है, केहू कुछ पूछी तो हम काव कहब रे? हाँ जाओ हमार जिज्जी, काहे तू हमार दिमागवा चाटत ही कब से? बड़ी छोड़ी हूँ, कुछ कहे तो नाई चाही, लेकिन अब गुस्सा लागत है तोहरे ऊपर। तुहे कहे कुछ नाई है, महारानी हो। तुहे बस इतने कहे का कि जाओ भगवान भला करिहैं, भगवान भला करिहैं, भगवान भला करिहैं। बस इतने कहो कि जस नियत रही उस बरकत होई। और केहू कहे अगर कि हमार बरकत नाई भै, तो यह कह दियो कि बस तोहर नियतिये नाई ठीक रहा तो बरकत कहाँ से होई? अरे ललकी, ते तो ठीके कहे है, बाकी नखरवा तो हमरे आउते है करे के। जिज्जी, अब तू होई जा तैयार, और हमरे प्रचार करे के पूरा गांव में शुरू कई देत है। बड़की जिज्जी बहुत पहुँच राखत हिन, बहुत पहुँच राखत हिन, जल्दी केहू के देखत नाई हिन, लेकिन जेकर देख देथिन, तेकर दोबारा आवे के नाई परत है, ते ठीके होई जात हवे लागे। अरे बक भतरा काटी, ई काव कहत रे? अब जाओ बड़की जिज्जी, तू रहि गई एकदम वैसे के वैसे रहि गई हो। हमार कहे के मतलब यह है कि यक्के दाई देखावे में सब दुख दलिद्दर दूर होई जात है, और दोबारा फिर आवे के नाई परत है देखावे। हाँ, लेकिन जिज्जी एक ठो बात है, चढ़ावा अढ़ावा ढेर चढ़ी ना तो फिर मिकी हमहू के देवे पड़ी। हाँ, अब देखो ललका, करम करो, फल के चिंता तुम ना करो। अरे मोरे मैया, सेव, संतरा, अनार, मौसमी, केरा, लीची, बादाम, काजू, कुल गिरी, आ तू कहा तू फल के चिंता भी ना करी हम। है भक भतरा काटी, हम यहाँ फल के नाई कही थे रे। काम करो ना ललका, तू यहाँ से निकल लियो, आ निकल लियो, तुरंत निकल, और हम चली कौनो स्थाने बैठी अपन। आए, कहा कहीं निकल ली जिज्जी? ओहो, आज से बाझे लागा, हमें तो लागत है। कहे के मतलब इहे बा कि तू जाओ गाँव में प्रचार करो, हम जाए कौनो स्थान हेर के बैठी थे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बच्चा लोग, तोहरे लोग मोबाइल में खाली टुकुर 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 ताको ना, तोहरहू भजन हमरे साथे कहो, श्री राम जय राम जय जय। चुपचाप बस इतने भजन रोज कइ लिहा करो, और बाकी और कौनो समस्या हो तो फल फ्रूट लेके चला आओ हमरे लगे। अरे हो देखो, एक बतिया तो हम भुलाई गए। हे बरम बाबा, हे काली माई, हे दुर्गा माई, आपे सबके नाव पे हम कमाइत है अपन पेट पाले खातिर, तो बुरा न मानो हे प्रभु, हे महाराज, हमरो रोजी रोटी चले दिहो। जितना दर्शक लोग हमें देखत हैं, सबके भला करो भगवान, सबके भला करो। जय हो बरम बाबा की जय हो। जय हो, जय हो। अरे जीजी, हम अमवा मोड़े के घर गए रहन, तब उ पड़ोसिन बतावे लागिन कि अबही चौतरवा बैठे लागी हिन। अइसन है न दखिनहा, जब हम घरा होई था, तब हम जीजी होई था, और जब हम अपने आसन पे बैठ जाई था, तब हम बाबा होई था, बाबा। अरे बाबा, गलती होइ गई बाबा, नाई हमें पता रहा। बाबा, अकेले बैठा हो, मच्छर उच्छर नहीं काटत है? दुष्ट औरत, मैं अकेले हूँ यहाँ, मेरे साथ सारी शक्तियाँ हैं यहाँ पर। हाँ, गलती होइ गई महाराज, गलती होइ गई। हाँ, तो दोबारा गलती ना करो, नाही तो एकर डबल फल लाए के परी तुहें। महाराज, इहे लवाई रह जाई ना तो 4 दिन में वैसे खत्म हो जाई, तो ओसे नहीं 2 दिन में खत्म हो जाई, तो कम से कम लावे से तो बची तो जाबे। तुम बहुत बात करती हो, बहुत बात करती हो, तुमको खरीद कर लाना पड़ेगा। बरम बाबा की जय हो। खुश रहो बच्चा, मस्त रहो। आसन ग्रहण करो बच्चा, आसन ग्रहण करो। बरम बाबा की जय हो, जय हो बरम बाबा। आसन ग्रहण करो बालिके। बाबा, आपके बड़ा नाव सुने हन कि आप पुरान हो, जौन जे मांगत है तौन पूरा हो जात है। सुने हन मनियवा के चक्कर चमेली से चलत है। बहुत सही बच्चा, बहुत सही। यहाँ तो पृथ्वी लोक पे सब सबके चक्करे काट रहे हैं। पृथ्वी जौन है तौन सूर्य के चक्कर काटत ही, हवा जौन है वो पृथ्वी के चक्कर काटत ही। नेता लोग मंत्री के चक्कर काटत हैं और मंत्री लोग कुर्सी के चक्कर काटत हैं। सब सबकर चक्कर ही काट रहे हैं बेटा। धन्य हो बाबा, धन्य हो, आज हमें परम ज्ञान मिला है। बाबा, हमहू के समस्या बा। हम एक दिन कल्लू के बप्पा के पकड़े रहेन दूसरे से बतुआत के, वही कुलवा के लगे बाबा पकड़े रहेन दूसरे के संगरी। बाबा, कौनो उपाय बताओ हमहू के हमार बाबा। सुनो बच्चा, रात में जब वो बात करे तो उसका हाथ पैर खटिए में बांध देना और उसके पास मरचा सुलगा देना। तब बरम बाबा कह दई करे के रही हमें एके। बस बच्चा, 2-3 बार करो, ठीक हो जाएगा। जो चढ़ाना है ललका से पूछ लो, ललका बता देगी। बाबा, अमवा अमवा तो लौते रहन चढ़ावे के, अब अलग से करे खातिर लावे के पड़ी चढ़ावे के। अब अलग से काम लेबो तो अलग से चढ़ावे के नहीं पड़ी। अच्छा महाराज, कौनो बात नहीं है। जोर से बोलो।